अभी जिंदा हूँ तो जी लेने दो, जी लेने दो। छपरा पे बैठ के देसी पौआ पीने दो, हाँ हाँ हाँ, पीने दो। अरे सारे कलुआ हरामखोर नालायक कुलगोड़न, काहे छपरो पे जाके बैठा है बे ऊपरा? अगर निचवा गिरबे तो गोड़ हाथ टूट जाई, मर जाबे तोय। हे बप्पा, तू हमार फिक्र चिंता बिल्कुल ना करो। हम चाहे गिरी और चाहे मरी और चाहे यही धंस जाई, अगर तू हमार चिंता फिक्र किए होते तो आज हमार ई नौबत ना आए हुआ, जान्यो। का रे कलुआ, हम तोरे साथे कौन नाइंसाफी करे हन? जौन तोय मांगत है तवन लाइत हन, पहिरे के, ओढ़े के, खाए के, पिए के, कौनो सुख सुविधा तोका ऐसन ना है कि जौन हम तोका नाई दिहन। और कौन हम तोरे साथे नाइंसाफी कई दिहन, तो ऐसन बात कहत है तोय? और जवन तोय कहत है वका हम तुरंतै पूरा करित हन। तो हमें खाली ई बताई दे कि तोरे सथवा हम अतिया काव किहन, पहले ई बताई दे तोय। हम कुछ नाई जानित हन बप्पा, और चाहे तू जानो और चाहे ना जानो, हम यह मड़ई पैसी नाई उतरब तो नाई उतरब। एका सुन लो कान खोल के, हम बिल्कुल नाई उतरब। अरे तो नाई उतरबो तो कहित तो हन कि जवन तू गोड़वा निचवा लटकाए के बैठा हो, यही मुकदरवा से अब्बे फेंक के मारब तो अब्बे तोहार गोड़वा टूट के गिर जाई निचवा सरऊ नहीं के, ने उतरी आओ सीध कायदे से। मारो मारो, तोरे सब और का कही सकत हो? तोरे सब मिलके हमें मारो। घर मा सबसे छोट हन, यही मारे जे पावत हो तेही हमें हुमुक देत हो। मने हम आदमी नाई होई, जैसे ढोल होई पीटे रहत हो घम्मड़ घम्मड़ हरदम। एक तो घर के कौनो काम पड़ जाए तो ओका हम करी, और ओकरे बाद तोहरे सब हमें मारत हो। मार ल्यो, तोहरे सबके जमाना है, मार ल्यो। अब कही तो है, उतर आओ, नहीं तो हमार दिमाग एकदम खराब होइ गया है, अब्बे दिमाग एकदम चढ़ा है। उतर आओ, नहीं अब्बे बहुते मारब, बहुत मारब। यहीं से रुक जाओ, रुक जाओ, फेंक के ये मुकदरवा मारित हन तुहें, तोहार अब्बे अक्किलिया सोझाई जाई। अरे नाही नाही चिरकाहे भैया, रुको, काहे, का बात होइगा, काहे मारे डारत हो अपने छोटके लड़कवा के? हमहू देखित है चिरकाहे भैया कि दिन भर उ लौंडवा कुछ ना कुछ करते ही रहत है। घर के सारा काम, गाय गोरू, खेते खरियाने कहूँ आवे जाए के भय तो उहे कुल करत है। तुहें इतना आराम दियत है, ओकरे बादो तू वही के पीछे परा हो, वका मुकदर उठाए के मारे चला हो। ना मारो भैया चिरकाहे, काहे इतना बिगड़ा हो? ऐसन काम नाई करे के चाही। इतना तुहें आराम दियत है, ओका तू मारत हो। नाई नाई काका, तू कुछ ना बोलो, तू कुछ ना बोलो, तू इन्हें खाली मारे दियो। मरही के बल पा तो इन्हें खाली जीता है, मार पीट के हरदम एकदम हमें चुप कराए रहत हैं। अरे काहे यस करत हो चिरकाहे भैया, लड़िकवा तोहरे है, लड़िकवा तोहार सग्गई लड़िका होए। जैसे तोहार बड़का लड़िकवा वैसे तोहार छोटका लड़िकवा, कुछ मांगत वांगत हुए तो दे डारो चिरकाहे भैया, तोहरे दुइये ठू तो लड़के हैं। बड़के का सारा सुख सुविधा दिहे हो, छोटका तो ऐसे है, यका जान लियो कि घर मा जेका नालायक समझो, उहे बादी मा लायक निकरत है। ना चिरकाहे भैया, मारो पीटो ना, छोट लड़िका हुए, लड़कन का नाई मारा जात है भैया, उन्हें समझाए बुझाए के रखा जात है। अरे अब तब तोहरही सबे बताओ, हम यका मारी ना, यका पीटी ना तो का करी? अब तोहरही सब बताओ, मने देखत हो यका हरामखोरवा कलुआ के, मने गा है छपरवा पे चढ़ गवा है और वहाँ आराम से बैठ के और दारू के बोतल लेके पियत है और गाना काव गावत है, सुनो, अभी जिंदा हूँ तो जी लेने दो, छपरा पे बैठ के देसी पौआ पीने दो। मने बताओ, तोहरही सब बताओ, ई कौनो बात होत है? मने तोका कौनो अगर दुख है, तकलीफ है, तो वका हमसे बताओ, तो वका खतम करी हम। हम्मे कुछ बतौते ना है और यह कहत है तू हमरे साथे अति करत हो। कहो कल्लू भैया, कौनो दुख है, कौनो तकलीफ है तो वका बताओ, वका ये दूर करें कि ऐसे ये सपना देख लिहे कि तुहें कौन दुख परेशानी है। कौनो दुख है, कौनो तकलीफ है तो वका अपने माई बप्पा से बतावा जात है भैया, ऐसे थोड़ो ना करा जात है बाबू। अब मने बताओ, अपने बप्पा के सामने बैठ के दारू पीबो तो उनके छाती तो फटबे करी। हाँ, और का कल्लू, मने बताओ भैया, तुहें का तकलीफ है, काहे ऐसन करत हो? काहे हमार कौनो तकलीफिया छुपल है इनसे? ये नाई जनते कि लौंडो के हमरे का तकलीफ है। मने हमरे भैया के बियाह कई डारिन, उनके चार चार ठो लौंडे होई गए। अब बताओ, एक लड़को को उनके बियाह हुए वाला है, तो बताओ इनसे, ये हमार बिहवा कब करिहैं? इनसे इतना दिन से हम कहित हन कि हमरो बिहवा कराए दो, हमरो कहूँ घरा बसाए दियो, लेकिन ये हमार कौनो बात सुनते नाई और हमसे जौन है जबरदस्ती पकड़ पकड़ घर के सारा काम करावत हैं। और अगर हम कुछ बोल दी तो हमें घरा भर मिलके मारे के तैयार हो जाते हैं। मने बताओ, हमें कौनो जिए के अधिकार नाई है यह धरती पा? हमहू आदमी होई, हमरो मन मनसावन होत है कि ऐसे हम सारी जिंदगिया रड़ुए काट देई? नहीं नहीं कल्लू बेटवा, जिए के अधिकार तो सबका है, जितना जनी धरती पा आए हैं उन्हें जिए का अधिकार बिल्कुल है। लेकिन बाबू तोहार बात रहा शादी ब्याह वाला मैटर, तो हम बतवाइत हन। कहो चिरकाहे? काहे ने लौंडवा के बियाह कराई देते हो? बूढ़ पुरनिया होई गए, एक ठू और पतोहिया आई, सेवा पानी करी मर्दे, काहे ने बियाहवा कराई देते हो जल्दी से कलुआ के? कम से कम चिरकाहे बाबू, यहू लौंडवा के ध्यान दियो, यहू लौंडवा के बियाहवा कराओ भैया। कहो काका लोग, इनके बिहवा हम कैसे कराई दी, कैसे कराई दी? चार ठू फोटो इन्हें देखाए गए, चार बिटिहनिन के फोटो इन्हें देखाए गए, लेकिन इन्हें पसंदे नहीं आवती। इन्हें विश्व सुंदरी चाही, इन्हें लड़की सुंदर चाही, पढ़ी लिखी चाही और सरकारी सर्विस वाली चाही। ये अपना जौन है यक्को अच्छर पढ़े लिखे नाई है, करिया अच्छर भैंस बराबर। और इन्हें चाही पढ़ी लिखी मेहरारू। कौन महतारी बाप अइसन है, बताई दो तोहरे लोग, कौन महतारी बाप अइसन है कि जौन है पढ़ी लिखी बिटिया सरकारी सर्विस वाली, इन्हें करिया अच्छर भैंस बराबर के जौन है कल्लू महाराज से बियाह करी? तोहरे लोग सोच के बताओ काका, हम कौन गलत करे हन, बताई दो, तोहरे सब बताई दो। कहो कल्लू, जब भैया तुही नाई पढ़ा लिखा हो तो तोहार बप्पा तुहे खत्ती पढ़ल लिखल मेहरारू कहाँ से लई अइहैं? तुही सोच ल्यो बाबू। अरे अब दुई चार कक्षा तक पढ़ल लिखल कहो तो कहूँ से ओकर व्यवस्था कीन जाए। अब तू चाही तुहे पढ़ी लिखी जौन सरकारी सर्विस वाली हो, तो कहाँ तुहे सरकारी सर्विस वाली बिटिहनी मिली बाबू? अरे तो काका, उहे तो हम बतिया कहिथन, हम तो कुछ पढ़ल लिखल हन नहीं, तो उहे हम कहिथन कि हमसे तनी ढेर, जैसे उ पढ़े लिखे हुए कि अपने जमीन जायदाद के हिसाब किताब उहे कुल देखी, तो हम तो जानी नहीं पाइबे कुछ। यही नाते कहिथन कि पढ़ी लिखी मेहरारू लाओ, तो अपने दुई चार कक्षा पढ़े हुए तो उतना जोड़े हिसाब जानत होई कि जौने जमीन जायदाद के कागज पन्ना हेन तेन कैसे का होत है, उहे इनसे कहिथन। अब ये बाप हमार कौनो हमार दिक्कत परेशानी समझते ही ना है काका। अब कौनो हिसाब से हमार जल्दी से तोरे दोनों जनी कौनो हिसाब से जल्दी से हमार बियाह कराए दे, तो हम अपने दादा के पीछा छोड़ दीथन, तोरे सबके पीछा पड़ जाईथन, हमार बियाह जल्दी कराओ।